जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। जय श्री राम, जय हनुमान, संकट मोचन कृपा निधान। एक कुन्देन्दु शारद धवला, या शुक बसन विमला, या वीणा वदन निधिकरा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकरी, सा मां पातु सरस्वती भगवती निशेष दुष्ट। ओम श्री परमात्मने, ओम श्री परमात्मने, ओम श्री परमात्मने। जय हिंद, जय भारत में आप सबका स्वागत है। मैं राम नरेश आपसे निवेदन करता हूँ कि सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पर्यावरण के साथ, मानवता के साथ, दानवता को जो नष्ट करे उसके साथ, ज्ञान के साथ, विज्ञान के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, पूर्वजों के साथ, आने वाले कल के साथ, संस्कृति के साथ, सभ्यता के साथ, संस्कार के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। संसार में जो भी सत्य है वही सनातन है, जो सनातन है वही धर्म है। शुरू करते हैं आज हम श्री रामचरित मानस के बालकांड के दोहा 275 को पढ़ते हैं, 275। अवधी भाषा में पाठ के रूप में। सुर समर करनी करही कहि न जनावहि आप, विद्यमान रन पाए रिपु कायर कथहि प्रताप। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। तुम तौ कालु हाँकु जनु लावा, बार बार मुहि लागि बोलावा। सुनत लखन के बचन कठोरा, परसु सुधारि धरहु पर कर घोरा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। अब जनि देहु दोष मुहि लोगु, कटु बाधि बालक बध जोगु। बाल बिलोकि बहुत मैं बाँचा, अब यह मरनिहार भा साँचा। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। कौशिक कहा थमहि अपराधु, बाल दोष गुण गनहि न साधु। खर कुठार मैं अकरुण कोही, आगे अपराधी गुरु द्रोही। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। उत्तर देत छोड़हु बिनु मारे, केवल कौशिक शील तुम्हारे। नौ तो एहि काटि कुठार कठोरे, गुरहि उरिन होतहु श्रम थोरे। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। गाध सुनहु कह हृदय हँसी, मुनहि हरि हरि सूझ। अय मैं साँड़ न उखमई, अजहु न बुझउ अबूझ। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। कहहु लखन मनि शील तुम्हारा, को नहीं जाने विदित संसारा। माता पितहि उरिन भय नीके, गुर ऋणु रहा सोच बर जी के। मंगल भवन अमंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। इस प्रकार से 200 दोहा पाठ के रूप में पढ़ूँ। आप सबको सत सत नमन। जय श्री हरि, जय श्री हरि, जय।